दुइनो जने के मिल जाए यार, काहे टेंशन ले यार, इतना बढ़िया घर बनाए दिहे यार। वाह, तोका दू जने का ऐसा इनाम देब ना कि जान ला तुसे जिंदगी में तोका से काम न करे के होई। अरे मालिक, इस तरह मालिक हम पहली बार पावत है। चल बे, आओ, चली। चला। कहो ए। हाँ मालिक। तोहार दू जने के ई ना जाने की इच्छा है कि इनाम में का चीज मिलवैया है। अरे हम जानते ही सेठ मनई है, चांदी सोने के सिक्का देबे वहीं। तो तोहका से एक चांदी सोने के सिक्का मिले और ना तो पैसा मिले। इनाम में तोहार दोनों जने का हाथ काट लीन जाए। का हो? हाँ। अरे हाँ, हाँ करता जो ना, कब्बे से चौराहा पे लखत है, कामे ना चले का, का आज? आज से काम धंधा बंद। कहो काम धंधा बंद, हमका लागत ज्यादा कमा के धइले है का? ज्यादा कमा के ना धरे ही, स्टॉक मार्केटिंग में काम करता ही ना, 100 रुपया लगाए थे, 10,000 कमाए थे एक दाम में। कहो एक दाम मतलब 100 के 10,000? और का? अच्छा, ई कमवा हमहू सिखा देता यार, हमहू कइ लेइत कम से कम। देखा, सिखा तो देबे, लेकिन एक रिस्क ई है कि जैसे कि अगर जौन पैसा जीतत है, जीत जाबे तो आइन जाए मान ला, और अगर जौन लगा रहा हो जाए तो पूरा एकदम चली जाए। मारा, ई तो बेकार काम है भाई, हमार काम ये सही है, कम से कम दिन भर मजदूरी करब, संझा 350 रुपये लेब, राजा खान घरे लौटब। हाँ ससुर, दिहाड़ी करतिया का आवत ही, राजा बनतिया 300 में। अरे बे, कम से कम अपने पैसा के मालिक खुद तो रहब। एमे पता लाग जौन आटे पैसा लगाए सब चले गए तब। ज्यादा एक्स्ट्रा दिमाग ना लगाओ, समझा? चलबे काम करे कि ना आज? आज लास्ट दिन का काम है, निकरवाए दे, चाहे बिहान से जाए, चाहे जिन जाए। चला ठीक है यार, चला चलते ही। हाँ। मालिक जय राम। जय राम। का हो ढिल ढिल? ओ, मालिक हम ढिल ढिल ना भाई, हमार नाम बाटे मोटू राम। अरे मोटू राम नाम तो है, लेकिन काम करे में ढिल ढिल है ना, ये बिना कहत ही। इतना लेट कैसे? अरे मालिक समझ तो आवत है, 5 मिनट लेट भाई और गए नहीं चक्कर में। कहो का करत रहे? हम अपन काम करत रहे तनी से। चला ठीक है, 5 मिनट आज लेट भा, ऐसे 5-5 मिनट लेट होत रहा बा, होई जे एक दिन जोड़ के काट ले पैसा। अरे नाही मालिक, मालिक अब आज लास्ट दिन है, काम खतम होई क्या तो उल्टा सीधा बोलता है, अबे तक कबो ना बोले। कौन उल्टा सीधा बोलता ही? अरे ये कि लेट आवत है, पैसा काट ले भी सब। पैसा देख बारी है ना, करबे करी है सब। देखा बहुत ज्यादा बोलत ना जा, लेट वैसे आया, एक बहस करता है। एक काम करा, काम करा फटाफट। अरे 5 मिनट लेट भाई, 5 मिनट ज्यादा कइ देबे। हाँ, एका कह सकत है, 5 मिनट ज्यादा कइ द्या। एक काम करे, जने ईंटा तरी कइ ले, ओकरे बाद ईंटा ढो ढो फटाफट लइ जा ऊपर। ठीक है मालिक, आज आखिरी दिन काम है, कुछ खर्चा बर्चा कइ दे, जैसे अब मुंटी तैयार हो जाए बस। यार अबे पहुँचा ना, काम ना करे, ओकरे बाद खर्चा बर्चा पहले कइ दी। चलो ठीक है, तू तरी कइ ला ईंटा। हाँ। हाँ, हम कुछ और कइ लेत ही। तू हमका काम बताओगे, हाँ? जाए कर, हम अपन करत ही। ले, तरी करा, ओकर बाद ईंटो ढोआब तो इनसे। तू का करबे फिर? अरे करबे कि ना तू, हमरे अंडर में आ, समझे कि ना? कहो हे। हाँ मालिक। अरे चम्मच लाई ले होते हैं, ऐसे कितना सही रहा है? मालिक हेरत रहे, मिला ना कुछ। फालतू बकवास ना करे, बता देता ही। गिलास से पानी डालता है। तो चम्मचवा घरे से लेता आवा ना मालिक। अरे पागल, हमार कहे के मतलब ससुर के नाती, हमार कहे के मतलब पाइप लगी है, मोटर यह, ओसी फुहारा मार लिया। अब देखा मालिक, अब हम पाइप ओका बटोरब, हियाँ ले आउब, फिर जाब जोन आटे बटन से चालू करब, हाँ। तो मतलब एक तरी करब, ऐसे बढ़िया हम बाल्टीन भर भर कइ लेबे। हम कहब जौन उ होए कि तोहरे कहे से होए? ना, मिस्त्री हम ही ना, हमरे कहे से होए। फालतू के दिमाग ना लड़ाया, बता देता ही। पैसा हमका दे क्या है, तोहका ना है। आ तू हो, का पीछे पीछे लगा? हम पीछे पीछे ना, ई पीछे पीछे लगा बा। खड़ा तो तू है यार, अबही तो काम करता है। हाँ, तो ऐसे करावत ही ना, हमार लेबर अटे की। हाँ, लेबर है, ठीक है, लेबर की दिहाड़ी देब तो हाँ, ऐसे बैठा देब। का बैठा ता, काम हो मतलब है, समझे? तरी करा हो। रहा सारे बताई तो काम। कहो तोरे भूख ना लागत क्या है? काहे का? हमरे लाग गए है ना। जा हुर ले मांग के। रुका जात है हम। कहते मालिक। का बा? ओ, कहते कुछ नाश्ता कराए देते, 1 घंटा होइ गया काम करत। अरे, 1 घंटा होइ गया तो नाश्ता का टाइम यहाँ दोपहरिया, समझत है कि नाहीं? अरे नाहीं मालिक, वो चाय पियाए देना तबे फुर्ती आए, नाहीं बिना चाय के फुर्ती ना आवत। एक बात सुना, हम चाय अपने मेहरारू से बनवाए के तोहका सबका ना पिवाउब। अब कुछ खाइन के दे दिया। अच्छा चल ठीक है, काम कर, बिस्कुट लेके आवत है। ठीक है मालिक, दो चार पैकेट लाया। ले पकड़। आओ बे, बिस्कुट खा ले। का है? हाँ, है, का तो एकदम। कहाँ का? अबे ससुर के नाती, तीन ठी अपना भूकाइ लिहू, एक ठी दिहू ओका। अब का करी? बताओ, तके लखे आधा घंटा से हमें बिस्कुट खा, तब बरे में हम खा ले आप। अच्छा, एकदम दलिद्दर पैदा भा है का ई? हमहू के लागत है। लागत नाहीं ना है दलिद्दर ही। अरे, काम सारा हम कर दी का, हुरे में तू तेज है। अरे, त का करबे आप? ले जा फटाफट रेता पहुंचावा ऊपर। हम कामे करे में ढील है, बाकी खाए में बहुत तेज है। हाँ, हाँ, माई ओलियानी रहत है हरदम तोरे, हम जानत ही ना। फालतू ना बोल। जल्दी आप बोला ना। मालिक। हाँ। रेतवा चल के उठाए दे, जौन आटा है, आज एक लेबर ना आया तो। अरे तो हम चली रेता उठावे? हाँ? तोहका से जब बताए रहे काम करे का है, तो कहे हाँ होइ जाए, काहे के नाहीं लियाए के उत्या? कमवा तो होइ जाए अबे, बस रेतवा उहे उठाए दे बस, मसाला चार एक के बनाई दी बस। नाहीं तो जैसे लीले आ तीन बिस्कुट, वैसे जा भर भर उठावा, समझत है कि नाहीं? हम वहाँ रेता उठावे ना जाबे। कहो ही? हम ना जाने कुछ, हमसे ना मतलब है। आप झेला। हाँ, हाँ। हाँ। चलो ठीक है, पहुँच जाए, दिक्कत न ले। हाँ यार। चलो ठीक है, रखा। कहा थे मालिक? हाँ। आज आपके घर बन के तैयार होइ गया। हाँ, ओका तो हमहू जानते ही। वो कहा थे मालिक कुछ इनाम दे दे। इनाम? हाँ। कसो ओए? अरे इनका लइ जा, इनाम दे दे यार। का हो मालिक, इनाम बटत है का? हाँ, इनाम बटत है। मालिक, हमहू के इनाम मिले ना, हम तो मिस्त्री है मेन, ये तो नौकर हैं जान ले। अरे दुइनो जने के मिल जाए यार, काहे टेंशन ले यार, इतना बढ़िया घर बनाए दे यार। वाह, तोका दू जने का ऐसा इनाम देब ना कि जान ले तुसे जिंदगी में तोका से काम न करेगी। अरे मालिक, इस तरह मालिक हम पहली बार पावत है। मालिक। चल बे, जौन आटा जिंदगी मतलब कट जाए अब बढ़िया से। और का? चल बे, आओ चली। चला। कहो ए। हाँ मालिक। तोहार दू जने के ई ना जाने की इच्छा है कि इनाम में का चीज मिलवैया है? अरे हम जानते सेठ मनई है, चांदी सोने सिक्का देबे वहीं। हाँ, अबे पैसा देही सारे तबे चले पूरी जिंदगी क्या? ना तो तोहका से एक चांदी सोने के सिक्का मिले और ना तो पैसा मिले। इनाम में तोहार दोनों जने का हाथ काट लेंगे, ताकि तुसे भविष्य में इस तरह घर कतो बनाए न पावा। ले जाओ इनका। अरे नहीं, हमका सबका जाए दे मालिक। अरे रुक बे यार, ए! अरे दिहड़िया तो लेते जाओ। बच गवा का भाई। ए मिस्त्री, तई रुका। का भा? का भा भैया, जल्दी बतावा, हम सब जाब, बहुत जल्दी है हमका सबका। ये काम रहन जानत है, हमार घर बनवावे के रहन यार। घर बनावे के रहन? हाँ, घर बन जाए भैया, बन जाए। घर त बन जाए। अच्छा ई बताओ भैया। हाँ। ठेका बनवावे का है कि दिहाड़ी पे? ठेका और दिहाड़ी में अंतर का है? अंतर ये इतना है भैया, ठेका पे रहे त काम जल्दी होइ जाए, जौन 1 महीना काम रहत 15 दिन में होइ जाए, और जौन दिहाड़ी मतलब काम करउबे, जौन 1 महीना काम है, उ 2 महीना चला जाए। हाँ, तो मतलब ठेका पे कराओ, पैसो कम लागे, ना हो? हाँ भाई, अब ओका स्क्वायर फीट उट नापा, जौन बने बताओ। ठेका मतलब पैसा ज्यादा लागे कि उस तरह? देखा भाई, हुमा दिहाड़ी पे 2-4-6 हजार ज्यादा जा सकत है और ठेका पे 2-4-6 हजार कम हो सकत है। हाँ, फिक्स रहत जान ले। तो फिर ठेका लइ ले। ठेका लइ ले। चला ठीक है भैया, मतलब कितना बने का है, कै तल्ला घर है? दुई तल्ला बने का है, दुई बिस्सा है, दुई बिस्सा में। हो, दुई बिस्सा में घर बनवे का है, मान के चला 7-8 लाख रुपया। हाँ, आराम से। ज्यादा ना बतावत है यार मिस्त्री। अरे चला, 5 लाख द्या, बस बात खतम। ऐसी कम ना हो पाए। काहे का? अरे भाई देखा, दुइ मिस्त्री रहब, कम से कम 8-10 ठे लेबर रहिहैं, काम खींच के करब। कुछ कम करा यार, मिस्त्री ठेका लइ ले जानता है। 4.5 कइ दी हो। कइ दे, लेकिन ऐसी कम अब ना होए। 4.5। चला ठीक है, 4.5 हम तोका देब। कब से अउबे का बतावा? अरे तो हम तब अब खाली होइ जाई, बिहाने से काम लगाइ देब। हाँ। बिहान कै बजे आई जाबे फिर? अरे 9 बजे तक आई जाबे, जौन टाइम आटे कि नाहीं। ठीक है, जौन हुआँ हमार बगिया में खेत है, वहीं घर बनवाओ, तो हुआँ पहुँच जाए टाइम से, ठीक है फिर? चला ठीक है भैया, आई जाब समय से। और एक बात मिस्त्री। का भैया? जानता है, अगर हमारे घर गाँव भरे में एकदम बढ़िया बन जाए, तो ओका सब एक ऐसा इनाम देब ना कि कबो देखे न हो। भैया हो, हम सब इनाम वाला काम करबे ना करी, हमका इनामे ना चाहिए ना तो कामे चाहिए, दोनों जाए भाड़ में। मिस्त्री आना छोड़ दे। का भाई, भाई? कुछ ना है भैया, आओ चली बे। यार का भैया यार, इनामो देत ही तबो।